फेंक देहली थारी। चल, चल, आज तक बहुत गोदराए है ना। चल, चल, आज अरे, का भौजाई? का हो? कहाँ जात हो? अरे, हमार बकरिया उठिल है, खसी हेरत हिला। खसी हेरत हो? हाँ। तो का खसिया तोहे चाहे बकरी के? अरे, बकरिया के चाहे कि हमें चाहे? नाहीं, हम कहे तोहे चाहत हो खसिया, त खसी ना पावत हो? नाहीं, खसी ना मिलत है। दुनिया मान खसी गाँव घूमत हन, तोहे खसिया ना मिलत हन? हमरे ओरी त एको ना आयल रहा। इतना बड़ा हम देखात, तोहे ना देखात है हम? हमरे ओरी जब आई तब न हम देखब, तोहे के देख के का करब, बतावा? तोहे खसी चाहे कि मनई चाहे, बतावा पहले। नाहीं, हमें खसी चाहे। खसी चाहे? हाँ। मनई न चाहे? नाहीं। मनई चाहत हो तो हमहू। खसी चाहे हमें। खसी चाहे? हाँ। खसी तोहे मिल जाए भौजाई। चला तोहे देवावत ही खसी। के खसी लेबू? अरे कै ठे का, एक का चाही कि 10 चाही का? लेकिन ई हौ, तोहार बकरी एकदम शानदार हो, हमें लगत है जौन खसी हौ ना, थाम ना पइहे। चला देखा पहिले। चला देखावत है, आवा। चला। आवा। चला दिखावा। चले, चल। आवा, आवा, चला। अरे, आवा, तू आज याद रखबू कि हाँ, कौनो खसी से मुलाकात कराए। हाँ, हाँ। ए भैया, अरुण, अरुण भैया। का हो? तै बाहर निकला। का हो, का बात हउए? बात ये है ना, भौजाई बकरी उठी है। देखा, बहुत चिल्लात बाई। अरे, तो बकरी उठी हो तो यहाँ खसी उसी है का, जौन लेके आया है? अरे, तू देखत है ना? का देखित रे? अरे, बकरिया उठी हो, देख ला तनके उनकर। ये दिमाग उमाग खराब है का बे? ब्लॉक पे ले जा, बुझा दूसरे खसी के, ये का देख लेंगे? अरे भौजाई, तोहे कुछ पता बा? का? पहटुआ भैंस उठी रही। हाँ। अरुणे भैया कुल देखेन, ठीक करेन ओके। कहो, कहिया से तू भैंस गोरू देखा लगला? अरे, भी का जानी कहाँ से आई गई, एकर दिमाग उमाग काम ना करत लागत है। करे? देखा भैया, मजाक जिन करा, बकरी बहुत चिल्लात 10 दिन से, ओके देख ले जो ना। ई कैसे देख लिया? तोहसे तो हम ही पूछत ही, डॉक्टर है कि खसी हन कि गैया भैंसन का है, नहीं देख हमें लिया। का पता खसी हन कि डॉक्टर हन का हन, जब भैंसी के देख लेन, भैंस जो ना बच्चा बियाइ के उनकर। हाँ? अरे यार, हम खाली टीका देइत है, हम देखित नाई। टीका देत है? हाँ। उहू के उहे दे द्या। का दे दे उहे? हाँ? टिकवा? अच्छा। टिका दे, हो गया ना। अरे यार। ई बहुबात बोलत है ना, ई कैसन तू खसी होया का? अरे, त हम खसी लागत ही का तैं की? का कहत है रे? सुनत ना है? उल्टा सीधा बोलत है तो कैसे तू सुनत है? अच्छा, एक चीज बताओ भौजाई। का? 5 साल बियाह भा तोहार ना? हाँ। एको लइका बच्चा भैन? ना भैन। नहीं। लेकिन उनकरे भैंसिया कैसे बच्चा होइ गया? हाँ? अरे भैंसिया गोरू बकरिया के देखबे करे थे। कैसे नो, हमरे समझ में ना आवत, ई कहत का है? इनका, ई का कहत है, बताओ? इनकर दिमाग गहो गड़बड़ाए। ये लगावत हैं झगड़ा। अच्छा। हाँ। झगड़ा ना लगावत है। देखा, को भौजाई तोर बकरी उठी हो कि ना? हाँ, उठिल बा। उठी हो तो खसी। अरे उठी हो, जाबू खसी के लगे, हमरे लगे, हम खसी है का? ओ, तू तो मार लंठे है, तो खसी काली, तू तो मनई से बकरी को करवावत है, हाँ? का हो गया? ओए, तोहार बुद्धिया में गोबर घोरला, तू इंसान हऊ कि जानवर हऊ? जानवर ऊ है ना? हाँ। तू हमरे घरेलू, हमरे घरे न गइया, वो लिया क्या लेना मैं? तू बकचोदवा के काम हुए लगलू। ए, ए, सुना, तोहार बकरिया ना उठी है उहे। हमें लागत तुहई उठी है का? देखा, एक चीज बताइ दी भैया, अब तोहरे हाथे में जौन समस्या बा, अब तोहे बकरी देखे के बा, बात खत्म। जाके तू इज्जत देखा बकरी। हाँ? और जब हम दरवाजे से हटा। हमार नेटवर्क ना पकड़त ना, नेटवर्क पकड़त तो मेहरारू भागत। तो कहीं टावर लगल का? भैया नेटवर्क चौचक पकड़े तो भैंस बतावा, जो ना भैंस के बच्चा निकल गए तब बकरी के ना निकले। फालतू बहु बात बोलत है, हम देखत ही बस बहुत समझत ही तोहार बात कुल। का समझत हो? एकर मतलब हम भैंसे है क्या? होइ सकत भाई, जो भैंसी के जौन हो टिकाई दे, तो भाई, बकरियो टिकाई सकत है। तो जा खसी भेड़ा हो जा, तो यहाँ का आवत है? यहाँ इला। अगर हमसे अगर होइ जात, तो हम का करे तोहरे के यहाँ लेके आए? तो का ई खसी है? को कहिए तू खसी हो गईला? अरे, का बताई? तो कैसे नहीं लेके आयल पगला यहाँ? अब पता नहीं के भेजे से रे तई की? हाँ? के भेजे से? वो पहटुआ भेजे से। जब पहटुआ बोल लियो, पहटुआ निहुरा के कानी तब ओकर समझ में आ जाई। अरे, पहटुआ मारा पहट पहट जब ने तो ओकर दिमाग होइए सही। पहाटू से पूछे हम, कहे, "कैसे, कैसे जौन कौने भैंसे के देखाया है?" तो कहा तन, "वह अरुण जौन हो रहन भाई, अरुणे जौन हमरे भैंसी के जौन समस्या हल करन, टिकत ना रही, वही जौन हो टिकन।" अरे भगवान, ई पशु डॉक्टर हन, गलन भैंसिया के सुई मुई लगौले रहलन, ओकर दवाई चलत रहल, तो कहे तो ओकर भैंसा नजर आवत हन, तो अब तो खसियो भैंसा मतिन तो मोटान हन, भैंसा ना हन। खियाई ला, तब हन भैंसा मतिन। तोहरो मेहरुआ के तो खिया तो भैंसा हो जा। एनकर मेहरारू खियाए से ऐसन के एकदम चुचुक गए। हाँ। देखा बा, झुराई गाल छोहाड़ा होई है। छोहड़वो से चुचुक गल है। तू मोटान है तो काम करबा कि ना करबा, तू तू ही जा करा, तू पतील है, फरहर है, जा कर ला जा, उनके मेहरारू लेके आ, तू जा। ए भौजी, एनहा से कुल हल होए, अगर बकरी देखावे को तो नाक देखवावा। का हो, देखबा कि नाय? अरे बकरी हम ना, ई कुल काम ना करीत। ए, बाबू काहे लेके आन है? हाँ? यही से पूछा, यही से पूछा। काहे लेके अइला हो? हाँ? काहे लेके अइला? अबे ये का यार, अरे भौजी, तोहार दिमाग टंच खसी बा। चला देखावत ही। अच्छा। कौन टंच खसी तो लौकत है? हम आपन मेहरारू संभारी के चली, हम तोहार बोकड़ी संभारी। ये से संभाल लेता राजू, एक दिन के बाद बाटे ना। अरे तो तोही लेके संभाल हाँ, ले जा। तोहार मेहरारू भाग ना, जा, जा ली, जा। अरे ज्यादा बहु बात बोला। मेहरारू भागत, अब हम तोहरे मतिन इतना गिरा ना है कि बकरी सकड़ी जौने पाई तौने। अच्छा। उनका मेहरारू गिरल है, हाँ? और गिरल है। हाँ, देखा? गिरा ना रहतन, एक दिन वहाँ पकड़ान ना रहे ना। जैसे तू पकड़ा लेला, भाग के मारा, ये तो बुद्धि हरा जाई। अला जुटाई के मजा ले। तोहे कुछ पता बा? हाँ, हम ना पता रख के। अरे, का बताई, कहाँ से आएगी? हमने सरवा को जौन है सुई में धागा डालत रहे, या जौन डिस्टर्ब कर दे। एक चला, चीज बता चली। दी भौजी, गाँव में अरुण भैया कितना हल्ला फैला बा। हाँ। सुरेंद्रवा का भैंसी के सीढ़ी लगा के का करत रहन, पूछा? ना, ना, पूछा उनसे, सीढ़ी लगा के का करत रहनी? का करत रहला हो? कैसे तू सीढ़ी लगा के का करत रहला? अरे, जौन पड़ाका ना, सीढ़ी लगाई बकचोद सारे जौन हो सीमन देत रहे। तू सीमन दे दे रे, भौजी परेशान हैं कब से। अरे भगवान, ओके कैसे उ दे दइया सीमन? ओ भैंसी के, गैया के डॉक्टर है, बकरी के डॉक्टर ना है। तो बुद्धिया में गोबर घोरल का? अच्छा, ये बताओ, मेहरारू डॉक्टर है नी? के कहलो? मेहरारू, सबके मेहरारू थोड़ी डॉक्टर है। सबके मेहरारू के डॉक्टर माना है, तो अपने मेहरारू डॉक्टर है। तो कैसे तू ऐसा नहीं है, आवा चली, हमने जवन हुए, चला डाल दे। हाँ? अरे, सुइया में धगवा डाल दे, ई दिमाग खराब करत है, जाए के हमें। चला हो जाए। ए भौजी। का राड़ू? तोहार खसी उठाओ ना। हमार खसी ना, हमार बकरी उठाला राड़ू, नहीं तो तू मनई के बकरी के तू तुलना करत है। राड़ू, तोहार दिमागवा कहाँ गयल हो? हाँ? देखा भौजी, तोहार तोहरे चक्कर में जाए पड़ी, भाग।